आने से उसके आए बहार। बहुत सही, बहुत सही। के उस क्या पैसा मिले से? ऐसे नहीं चलोगे तुम, जबरदस्ती। हाँ, अब चलोगे तुम। खाए ना पाए जा रहे हैं। अरे रहा दे भौजी। चीयर्स। सूरज भाई, कहाँ लहाया? ए यार, बात करत है, रात दिन मेहनत करे तब लहाए पाए। बड़ी कड़ुई है। बहुत टाइट दारू है भाई सूरज। यार, दारू टाइट ना रहे तो फिर दारू कैसे? हाँ, ये नमकीनिया मारा। सूरज भाई, तुम्हें अच्छे दोस्त निकले। हाँ, खिलाओ पिलाओ तो दोस्त, नहीं तो दुश्मन। अरे नहीं, ऐसी बात नहीं है। नहीं, तुम हमारे पक्के दोस्त हो। दोबारा ना मिले, ओकरे चक्कर में ना रहो। हमारे मन की एकदम फेवरेट दारू। थोड़ा सा डालियो पम पम भाई। सूरज भाई, गिलास ढंग से पकड़ो, जमीन हिल रही है। अबे पागल, जमीन नहीं हिल रही है, तुम्हारी बोतल हिल रही है। सूरज भाई, थोड़ा हमको भी दे दो। थोड़ा सा दियो बस, थोड़ा सा। हम तेरे बिन कहीं रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा। सूरज भाई। हाँ भाई। दारू की वजह से दोस्ती में दरार नहीं होना चाहिए। दरार नहीं होगी, 5 रुपए फेविक्विक, दरार बंद। अच्छा? हाँ। बहुत सही यार जवाब दिया तूने। बहुत नशीली दारू है सूरज भाई। यार, दारू नशीली नहीं होगी तो क्या जहरीली होगी? भौजी, भाई घर कहाँ बाटेन? आज सुबेरे से गोल बाटेन, पता नहीं कहाँ। सुबेरे से गोल तो बाटेन, भुसौलस दुई बोरी गेहूं गायब है। दुई बोरी गेहूं गायब बा? हाँ, हमका लगा तो नहीं गायब करे वहाँ ही। केथा बिना? अरे पिए बरे और काहे बरे गायब करी हैं? आज वो लौट के आए तो उनका हम बताइत है। रोज रोज उनका आदत खराब हो जाती है। एक शायरी सुनाएं भाई लोग। सुनाओ, सुनाओ, सुनाओ। ऐ मेरे दोस्त। वाह भाई, वाह, वाह। वाह। अभी रुको यार, पूरी नहीं हुई शायरी। अरे तो और भर लो। ऐ मेरे दोस्त, हम तुम्हें इतना याद करेंगे। वाह भाई, वाह। ऐ मेरे दोस्त, हम तुम्हें इतना याद करेंगे कि शराब पिला पिला कर तुम दोनों को बर्बाद करेंगे। हमको? हम तो खुद हैं बर्बाद, मगर हम तुझे आबाद कर देंगे कभी। तुम्हारी दारू पी करके हम तुम्हें बर्बाद कर देंगे। ऐसे? ऐसा क्या? ऐसा है। तुम यार ऐसे ऐसे दोस्त रखते हो। क्या हुआ? तुम्हारी दारू पी के तुम्हें ही बर्बाद करेंगे। अभी पिलाना मत इसको, बोलने दो। हाँ, इसको नहीं दूंगा। बनाओ। बस, ज्यादा नहीं ना। सूरज भाई। हाँ भाई। एक पैक और डालो, नहीं आज के बाद हमारे बगीचे में मत बैठना, समझे कि नहीं? धमकी? धमकी नहीं, हम बता रहे हैं तुमको, अगर मुझसे दोस्ती करना है, हमको पिलाइए, खिलाइए बराबर, नहीं तो हमारे बगीचे में मत बैठना आज के बाद। पम पम भाई, इसको चढ़ गई यार। दो पैक पिलाकर तुम समझ रहे हो चढ़ गई है दारू? पम पम भाई, दे यार, थोड़ा सा दे। चलो। हाँ, लो दो। यार भाई। हाँ, बोलिए। कभी जिंदगी में आफत आए ना, हाँ। तो हमें मत याद करना। हम दोनों की दोस्ती किस काम की, सूरज भाई? हाँ भाई, दोस्ती में हम अपनी जान थोड़ी गंवाएंगे। ले, अबकी ढेर दे। तगे अच्छा किया तुमने। हट! ये क्या दिया तूने? हाँ। अभी मैं 9 नंबर फोन लगाता हूँ। अरे भाई, 9 नंबर नहीं होता, 100 नंबर होता है। अच्छा, 100 नंबर होता है? हाँ। ठीक। क्या हुआ? पानी दे दिए मेरे को, देखिए, तुम्हारा दोस्त। यार भाई, गद्दारी हम लोग नहीं रहेंगे। यार, दारू की बोतल में पानी। सॉरी भाई, सॉरी। सॉरी, सॉरी भाई, सूरज उठिए, चलिए। इसको क्या हुआ? मोबाइल यार तोड़ डालोगे तुम, उठो। चल भाई। वो दोस्त तुम्हारा सो गया। आने से उसके आए बहार। बहुत सही, बहुत सही। अरे, सूरज, ए सूरज। अरे नीचे देखो। अरे यार, वो क्या यार, तुम इतना पी लिए हो, पानी पी रहे हो, उठो। पानी नहीं। अरे चलो यार, पानी मत पियो, उठो। आराम से भाई। अरे आराम से चल रहा हूँ। बैठो इधर तो। हाँ यार, सारा मजा किरकिरा हो गया। क्या हो गया? यार, कुछ मजा ही नहीं आ रहा है यार। सूरज भाई। हाँ भाई। यार, चढ़त ना है ना। रुको यार भाई, अभी तुम्हारी ख्वाहिश पूरी करता हूँ मैं। अरे यार, अरे यार भाई, काहे को ठेला तो? ऊपर चढ़ने को मैं नहीं कह रहा हूँ। तो फिर यार भाई? दारू के लिए मैं बोल रहा हूँ कि दारू चढ़ नहीं रही यार, तुम ऊपर चढ़ बैठे। हटो। यार रुको भाई, अभी मैं व्यवस्था करता हूँ। यार तुम नशे में हो गए सूरज भाई। कौन कहता मैं नशे में हूँ? यहीं पर रहना, अभी दारू लाता हूँ। जाओ लाइए, चलिए उठो। यहीं रहियो, हम लेके आएंगे। ठीक है। पता दारू ही नहीं चढ़ी। हाँ। अब इसको हम बेचेंगे तो पैसा मिले सर। वाह, ऐसे नहीं चलोगे तुम, जबरदस्ती। हाँ, अब चलोगे। तुम हमसे गद्दारी, कैसे नहीं चलोगे तुम? का रे बेवड़ा, जब तोरे होश ना रहा तो काहे इतना पियत है, कैसे चलता आई ते आए? ए, चुप! कौन बेवड़ा? कौन बेवड़ा? तू! फालतू की बकताई नहीं। My father is लंबरदार, most tight करके बात करते हैं हम। और ई कहाँ जाता है ये हालत में तू? साइकिल बेचे आए। और का करबे तू? पगलाई गया है क्या? हाँ, पागल नहीं बोलने का। I am very fine man. ये अकेला दे तो मैं फाइन ना टाइन हो जाबू। ए, फालतू की बकताई ना, चल फट। चला यार, का करे बेवड़ा के मुँहे लागत है तू। सही है, झांखर होथिन बेवड़े शराबी साहब। हैं? बेहोश हो गए क्या भाई? ए भाई, भाई। हाँ, हाँ, सूरज। यार। आ गए, हाँ? तुम्हारे जैसा दोस्त हमने पहली बार देखा। क्या हुआ? तुम यार अपनी साइकिल बेच के मुझे दारू पिला रहे हो। नहीं भाई, ये साइकिल तुम्हारी है। क्या हुआ भाई? क्या हो सूरज भाई, तुम हमारी साइकिल बेच के पिलाओगे हमको दारू? यार भाई, सुबह हम गेहूं बेचे थे दो बोरी। अच्छा। हाँ। ठीक। अब तुम्हारी साइकिल बेच के पिलाएंगे तो क्या करूं यार? इतनी बड़ी दोस्ती है कि हमारी साइकिल बेच के दारू पिला रहे हो हमको, हाँ? हाँ भाई, दोस्ती है। ये तो गलत है। गलत कैसे यार? है गलत, 10% है गलत भाई। तो जा भाड़ में यार, तुम्हार साइकिल, हमार गेहूँ, कुछ नहीं भवा। आज से दोस्ती कैंसिल। यानी कि मियाँ की जूती मियाँ के ऊपर सर। हाँ, चाहे जो समझो। जाओ। बकरा, ए बकरा। हाँ, ये पी के दूरी हटा, गंधाता है। का बकरा? बेझा जिन कहते, भौजी आ गया घूम के। अरे भौजी काहे बुलावत है यार तू? चढ़ लेता मुड़ुआ पे। तू चौंक के आई गया? हाँ, चौंके ना, पे है, चौंके ना क्यों के? रुक जा, तोका हम बताइत है वहीं। ए यार बकरा यार, भूख लागी है। खाए ना पाए जा रहे हैं। अरे भाई, अरे रहा दे भौजी। अरे बाबा बकरा। यार बकरा। अब होश में अउबे तू? होश में नहीं यार, आजकल मेहररुओ मनसेधू के ऊपर मिसाइल चलावे लागी। अबे उतरिस ना तोहरे, हाँ? लाई चला, ड्रमो में बोरब, अब की इहो जान ले हा। नहीं, भूख लागी हमरे, भूख। दे देब, खाई ले हा करे रे। अरे, का लेबै करब?